भौजी, हमार चुनाव चिन्ह जानत है? नाही प्रधान जी। नहीं जानत है? नाही। हमार चुनाव चिन्ह भौजी खटिया है, और खटिये पे भौजी दिहियो। हेरानी गए, अरे प्रधान जी, हम खटिया पे चुनाव चिन्ह मांगता। अरे प्रधान जी। अभी मजा आएगा ना भिड़ू। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। और? और बढ़िया है प्रधान जी। बढ़िया है? हाँ। अच्छा, का भोला, प्रधानी का माहौल चलता है? प्रधान जी, जान ला एकदम सब कुछ सही चलता है। अच्छा। हाँ, और मंगरुआ के तनी से दिक्कत यह है। किथक दिक्कत यह है? 65 वोट है, लेकिन खंभा मांगता है। खंभा मांगता है? हाँ। और कितना वोट है? 65 वोट है। अरे तो जाए के भोला उनसे कह दिया, हाँ। उनसे कह दिया खंभा नहीं, हम ट्रांसफार्मर रखवाई देब, 11,000 लाइन दौड़वाई देब। अरे प्रधान जी, खंभा की बात नहीं करते, हम ही वाले खंभा की बात करते। ई वाले खंभा की बात करता है? हाँ, 65 वाला। अच्छा, ई वाला खंभा? हाँ। तो उनका कह दिया, इहो खंभा मिली और उहो खंभा मिली। अच्छा, अच्छा, हाँ। ठीक है। और गांव देश के कैसे माहौल चलता है चुनाव के? जान ला, सब एकदम बढ़िया चलता है, अब साथे चला। अच्छा। वो करवावा जाए। तो चला। एक काम करा कि उनका कुछ दे ले के। एक काम करे प्रधान जी, 10,000 दा बहिन, तुरंत अपने हाथ में वोट है। 10,000 दे? हाँ, आवा चला साथे चली। ले 10,000 ले। बस प्रधान जी, जितना कहे जाए उतना पैसा दे जाए बस। तू टेंशन जिन रखा, जितना कहबा भरोसा रखे प्रधान जी। ले पैसा पकड़ा। ठीक है। और उनका खंभा लिया के दे, और जो कोई गाँव में मांगत हो, ओका खंभा दे। चलो ठीक है, आओ चलिए। हाँ। फिर साथे प्रचार। चला, चला, आओ देखी गाँव देश में प्रचार करी आई। प्रधान जी जिंदाबाद, प्रधान जी जिंदाबाद, प्रधान जी जिंदाबाद। अरे प्रधान जी बहुत नहीं देखा था। प्रधान जी जिंदाबाद, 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 प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी बहुत कुछ किया सर। प्रधान जी जिंदाबाद, प्रधान जी जिंदाबाद, प्रधान जी जिंदाबाद। अब हम मुड़े फुट जात प्रधान जी। भौजी। का भैया? प्रधान जी आए हैं। का बा प्रधान जी? कहत ही भौजी कि अबकी हमहू चुनाव लड़त ही। हाँ। हमका वोट दिहु अबकी। ठीक है प्रधान जी, दे देबे। हाँ। वोटवा। वोटवा हमका दिहा। हाँ। हाँ। बाकी तहार जौनी घर हो रहा है ना, ये सब जितना मान प्रधान जी जान ला एकदम पक्का बनवा दी है। तो का टाइल्सियो लगवा देही? सब लगवाए देबे, पहले कॉलोनी पास कराऊ, कॉलोनी पास हो जी, कॉलोनी एक पर बनवाए देबे, ओकरे बाद टाइल्स वाइल्स के पैसा सब हम दे देबे, सब बनवाए देबे। बस इतना ही ध्यान दिही भौजी कि हमका वोट प्रधान का जिताए दे के है। हम प्रधान जी के जिताए तो देबे, लेकिन समरसेबुलो लगवाए दे। सब हम कराए देबे। अरे कि हैंड पंप गड़वाए देबे, मोटर अपने से डाल ली है। हाँ, सब हो टंकियो रखवाई ही। सब, सब, सब। हाँ? हाँ। तब जना कही कि हाँ, प्रधान जी बहुत अच्छा काम करे। हाँ। हाँ? हाँ, हम सब कराए चला प्रधान जी, ठीक है फिर। भौजी, हमार चुनाव चिन्ह जानत है? नाही प्रधान जी। नहीं जानत है? नाही। हमार चुनाव चिन्ह भौजी खटिया है, और खटिये पे भौजी दिही। हेरानी गए, अरे प्रधान जी, तो भागा। खटिया पे चुनाव चिन्ह मांगता। अरे प्रधान जी। अरे बाप रे। अरे प्रधान जी। अरे बाप। प्रधान जी। हाँ। खटिया तोहका नहीं बोले चाहिए। हाँ, हाँ। चाहे जहाँ जाया। अच्छा। प्रधान जी, खटिया के नाम न ले। न लेबै। चुनाव चिन्ह का नाम हम बताई दे। हाँ, ठीक है, बताई दे है। कही देहा काकी माई जे भी लागे। लागे, हाँ। खटोला है। खटोला है। प्रधान जी जान ला, हम इतना मार खाई जी। हाँ, हाँ, मार खाई गई। अरे देखा तो भाग निकरे। गिरू परे प्रधान जी। जान ला प्रधान जी, इस तरह करबा त हम तहार साथ छोड़ दे। नहीं, नहीं, हम खटोले बताओ, खटोले बताओ, खटिया कहे कि आफत आई गई। हाँ, नहीं ठीक है। चला प्रधान जी। चला। बड़ी आफत आई गई। बहुत दिक्कत भाई। हाँ। डाक जा। डाक जात ही। अरे राम हो। पहन ले मेहरारू भैया। ए, सुनत हा? का भवा? गाँव प्रधान जी यहाँ बहुत प्रचार करता है। तो का करी, वो अपन काम धंधा करता, हमें हमार कौन फायदा बा, जौन हम उनके चक्कर में पड़ी? अरे दारू नमकीनो बंटवावत है। मेरे को जाना पड़ेगा। हमका का लगा, सही में बतावत है। अरे प्रधान जी जिंदाबाद। ए रुका, सुन बे। प्रधान जी जिंदाबाद, प्रधान जी जिंदाबाद। ये है योद्धा आल्हा पक्ष का, मकरंदी है इसका नाम। नूरदीन का खून देख के खड़े हो गए रोम तमाम। चल पड़ा योद्धा रणभूमि में शत्रु का करने काम तमाम। प्रधान जी। भैया नमस्ते। अरे प्रधान जी नमस्ते, नमस्ते। आप लगे और रहे भैया। अरे बिल्कुल प्रधान जी, बिल्कुल। हाँ, हाँ। अब की प्रधानी में खड़ा ही भैया, सब लोग वोट दिया। अरे प्रधान जी जिंदाबाद, तू वहाँ जिंदाबाद रहबे, अब की नहीं, हर 25 साल तक तू जीतत रहबे, जान ला। अच्छा। प्रधान तू एकदम पत्थर के लकीर पर लिख के हम बता दे, तू 25 साल तक प्रधान रहबे। अच्छा। तब तो भीम प्रधान जी, खर्चा उर्चा। ले, खर्चा पर्चा दिया। हाँ, खर्चा बर्चा देहे रहा, जे मांगे सब तो पकड़ाए रहा कर। अरे, अरे प्रधान जी, का तू यार, प्रधान जी। नहीं, कोई लड़का को कुछ ले ली। अरे नहीं प्रधान। हम तोहका नहीं लड़का के देता ही, तोहरे दे लाए नहीं ना, आप हमका वोट दे, जितावा रखा, लड़का बच्चा बरे ले लिया। प्रधान जी, तू नहीं समझते, हम ये सब पैसा कौड़ी, अरे हमसे पाप ना कर। अरे रखा, अरे, रखा नहीं। नहीं प्रधान जी, एका तू रखा है, रखा बोला, प्रधान जी। तू रखा प्रधान जी, जानता है हमार कुछ खर्चा उर्चा नहीं है प्रधान जी। हम एकदम फ्री फंड आदमी है। सुबेरे उठी थी, एक ही गए कृष्णा चाचा की दुकान पर चाय पी ली ना। अच्छा। और एक ही लल्लन चाचा की दुकान पे गए, हम पान खाई ली ना। अच्छा, पान। बस प्रधान जी, हमारे इतना ही खर्चा बा। बहुत कम खर्चा है तोहार। हाँ, अब हमरे घर में 10 आदमी हैं। अच्छा। 10 वोट बा प्रधान जी, दसों जने के यह इतना खर्चा है, पान और चाय। अरे भैया, तब तो बहुत बढ़िया है। बस प्रधान जी, और हमका समझ ला प्रधान जी, और कुछ चाहिए ना। अच्छा। बस प्रधान, जानता है, पान गुटखा भरे खर्चवा दे दे, बाकी हमका और कौनो चीज के खर्चा ना चाहिए। अरे बताए, दूधो प्रधान जी के 10 लीटर पहुंचा। नहीं, दूध बान हमरे किहाँ बा भैया, बस हमरे जानता है, खर्चवा बस हमारे इतना, यहाँ ज्यादा खर्चा हमारा नहीं ना। अब जानता है, 10 आदमी यही, अब 10 आदमी के हिसाब से प्रधान जी हम कैलकुलेट कर देते, बस उतना ही हमका दिया, उसी 1 रुपया हमका ज्यादा ना दिया। हमका जोड़ के बतावा, जौन कुछ हो हम तोहका दे दी। बिल्कुल प्रधान जी, बिल्कुल। ये जान ला प्रधान जी, मान ला एक आदमी का 12 रुपया होता है। 12 रुपया। हाँ। तो ठीक है, मान ला जोड़ा। अब जैसे 10 आदमी भएन, तो 120 रुपया होइ गवा। बोला, जोड़ावा। अरे, तो जोड़ा, जोड़ा, हम देब ना। हाँ, तो 120, एक दिन का 120 रुपया होइ गया प्रधान जी। अच्छा। अब मान ला प्रधान जी, एक साल का अगर कंटिन्यू पकड़ा जाए, हाँ, हाँ। तो 21,000 रुपया भवा। 21,000। हाँ, और प्रधान जी, अगर मोटा मोटा पकड़ा जाए, तो आप 5 साल प्रधानी करिहे। अच्छा। 5 साल में प्रधान जी एकदम राजा मनई हमार प्रधान है, तो सब तोहका जय जयकार लगइहैं एकदम। भैया, हमका जितावा बस। अरे प्रधान जी। प्रधान जी। तो जानता प्रधान जी, अरे भैया, हमार सुना। हाँ। तो प्रधान जी कहत है, हाँ। 5 साल का हम कैलकुलेट करे बाटे प्रधान जी। अच्छा। 2,20,000 रुपया होता है। बस प्रधान जी, इतना, ये से ज्यादा हमका 2,20,000? हाँ प्रधान, ये से ज्यादा 1 रुपया हमका ना चाहिए। बहुत कम रकम प्रधान जी। अरे तो प्रधान जी, 5 साल प्रधानी तो करबे। खटिया तार खड़ी होइ जाई ऊपर के भले। इनके जोड़े से खटिया नहीं, हमारा सब बिस्तरो गोल है, तो ऊपर से खटिया खड़ी की बात करता है। ए भैया, ऐसा करा। भैया, हम क्षमा कर दिया। क्षमा करा भैया। प्रधान जी, 10 वोट बा। चाहे जय वोट हो भैया, हमका गाँव वाले वोट देता है, हम किसी तरह जीत ले भाई, इतनी रकम हम न दे पउबे। अरे प्रधान, 10 वोट है, हमार बात मान ले, 10 वोट बा प्रधान जी। भैया, हमका क्षमा किहा, हम न दे पाउब। हाँ। चलते हैं उनके कहीं फिर देखा। जा देखा, हमरो झंडा ऊंचा है भैया, जा। देहिया पर डालेलू दुपट्टा, मखमल का ये गोरी। बोला, बोला। अरे बोला प्रधान जी, तू लड़ता है, हम लड़ते हैं। चला, बोला तही। चला। चला। चला, बोला तही। भौजी, भौजी। हाँ भाई। प्रधान जी आए हैं। नमस्ते भाई। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। दुल्हन, बढ़िया है? ठीक है, हाँ। हम कहा थे आपके दरवाजे आए ही वोट मांगे, हम प्रधानी लड़त है, हमका आप सब लोग वोट दे के जितावा। ठीक है भैया, ठीक है, देबे वोट। वोट दिया सब लोग। हाँ, हाँ, ठीक है। विकासो करब हम। हाँ, हाँ, ठीक है। करेंगे। दे दे प्रधान। ला फिर रखा। नहीं, नहीं प्रधान जी, पैसा वैसा नहीं ले। ठीक है, भैया कहाँ गए हैं? भैया कहूँ गा हैं, सुबेरन से निकला है पिए। तो हम उन्हीं के दे देब ना प्रधान जी। कहाँ पिए निकला है? हाँ, पिए गा हैं। कहाँ? अरे, अब तो जनता है, अपने यहाँ 5-6 किलोमीटर दूरी ठीका बाटे। 5-6 किलोमीटर दूर पिए गा है? और का, सुबेरे जा, संझा के 8-9 बजे पियत खात, गिरत 8-9 बजे आवत है? और का, दूरी है। सही समझा फिर। 5-6 किलोमीटर दारू पिए चला जात ही, ओकरे बाद कहा थी, ओकरे बाद जौन है गिरत परत आवत ही। हाँ, अब जब ज्यादा पी लेइहैं तो गिरत परत अउबे करिहैं, 9 बज जात है आवे में। रहे दा, तू हमका वोट दे के दुलहिन जितावा, हम प्रधानी जीतब ना, तो हुआँ का ठीका हम बंद करवाई देब। चला ठीक है, तब तो बहुत अच्छा, तब तो बहुत अच्छा रहे। ठीका बंद करवाई के और अपने गाँव में खुलवाई देबे। चला ठीक है। अपने गाँव में खुलवाई देबे, ताकि कौनो दिक्कत न होए। जाए तनी के दूरी जाए, अपन पियत खात, पियत परत अपने घरे समय से चला आवे, कौनो दिक्कत न होए। चला ठीक है। और आप लोग जितावा, ठीका हम पक्का ही खुलवाउब गाँव में। चला ठीक है। चल, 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 चल। प्रधान जी जिंदाबाद, प्रधान जी जिंदाबाद, प्रधान जी जिंदाबाद। तो हेलो गाइस, आप लोग का वीडियो जानते ही बहुत अच्छा लाग होई। अगर भैया का वीडियो बहुत अच्छा लागा है तो लाइक वाला बटन नीचे है, आप लोग लाइक कर दें और सब्सक्राइब कर लें भैया। ऐसने मजेदार वीडियो हम लोग बनावत रही थी। और भाई एक पार्ट 2 आप लोग कमेंट करें कि पार्ट 2 में हम लोग चुनाव करवाई या प्रधान जी के जिताई कि ना जिताई। और जेकरे गाँव भाई यार ठीका बहुत दूर होई, हमरे ई प्रधान जी के जितवाई दे, वोट दे दे। कहा तहाँ अबकी गौने में ठिकवा खोलाई देबे। हर गाँव में खोलाई दे। हर गाँव में खोलवाई दे। 5 किलोमीटर जात ही, जाए के जरूरत नहीं बा। देखा भैया, 5 किलोमीटर कौनो के जाए के जरूरत नहीं ना। हाँ। अपने गाँव में पिया, अपने गाँव में लोटा, अपने गाँव में ओलरा, सोई जा हुआँ ही। और समय से पियत गिरत परत घरे आवा। घरे आवा। तो भैया रे, आपका वोट एक का है, आपका वोट है लाइक करें, लाइक करना। और सब्सक्राइब करें। हाँ। ई देखी थी भाई रे, कितना लोग हमका वोट देत हिन और प्रधान जी का वोट देत हिन। तो भैया हम लोग इनका घरे पे वोट देते ही और आप लोग का वोट है हमार वीडियो लाइक करें और सब्सक्राइब करें। देखी थी कितना जने वोट हमका देत हिन। चलें, धन्यवाद। धन्यवाद।